गजब होई गए। का होई गा बाबू, कैसे गजब होई गवा? अरे बड़के बप्पा, बताइब तो मुँह के तरे अंगुरी डबोटबो कैसे? अबे मुँहे नहीं बवात है भैया, कल्हियाँ कत्था लगवाए चूना धपाए खाए गएन पान, और अंगुरी लगाए चूना खात रहेन और दांते से काट लिहन अंगुरिये, और मुँह के लगे तो अंगुरी ले नहीं जाब यार। अब पान तो ऐसा जिंदगी में ना खाब, लेकिन भवा का यार, तो जल्दी बतइबे। अरे बप्पा, हम बताए देब कहूँ तोहरे बीपी ऊपी ना लो होई जावे, यही कत्थी सोचित हन बताई कि ना बताई। अबे यार कलुआ, अब तो नाई बतावत है तो सोच सोच के हमार बीपी लो हो जाता है। अरे तनी जल्दी बता भैया, का भवा? अरे बप्पा, वो गउँवा के पच्छू जौन घर है मंगरू के, जानत हो मंगरू के? अरे उनके दुई लड़के भवा हैं। हाँ, तो एम्हे का कहे वाली बात है बे, दुई लड़के भवा? अबे दुई लड़के सबके होत है तो दुई लड़के बे उनहू के होई गए। एम्हे कौन टेंशन ले वाली बात है? का गजब होई गवा बे एम्हे ते? कब्बे से हमें नाई बताए बताए हमार बीपी लो कराए है। अबे ऐसा ऐसा बात ना आए सुनावा करो कि मूड़ में टेंशन खोपड़ी चढ़ जावा करे। थोड़े सोच समझ के बोला करो। अरे बप्पा, तू तो गुस्साई गए तनके घरी। इहे तो सोचे वाली बात है यार, गजब होई गए बप्पा कैसे। ई तो बतिया है ना कि वो 1.5 साल से घर ही नवा है, तो उनके कैसे दुई लड़के होई गए, ई बतिया है। अबे तुम ऐसे आज डायरेक्ट फटाफट बोल नहीं पावल हो, इतना देर से उहे बतिया बझाए बझाए रखे हो। अच्छा रुको, हम फोन लगा के पूछा पता करत है तहार बतिया। तू लड़का पड़का हो, पता न सही तू झूठ गाँव हल्ला खबर फैलाए देव। रुका, फोन लगा के हम पहले पूछत हूँ। हाँ बप्पा, तनी जल्दी करो, काहे से हमहू पीप बतिया सुन के पेटवा में हमरो खलबली मचा है। यही कत्थी सोचली चली बप्पा से पहले पक्का कन्फर्म करी कि सही हो कि झूठ है। यहाँ अइले तो तुहा पता ही ना है, तनी जल्दी करो बप्पा तू। लेकिन यार कलुआ गजब है, हमार कल ही मोबाइल अपडेट होई गवा है, तो नंबर उम्बर है नहीं तो फिर सुखे नंबर वो याद हुआ तो भेज दे। बप्पा मोबाइल वोबाइल घरे चार्जिंग लगा के आए हैं, मोबाइल ना लिहन, लेकिन एक दो नंबर याद है, कहो तो बोल दी वतना। चल चल अच्छा चारे नंबर बोल, अब के जन मोबाइलिया में आई जावा, बोल बोल। 55 और 56। अबे कलुआ, ई 55 और 56 से कहिया कौन नंबर, कंपनी नंबर चालू होई गवा रे? अरे बप्पा, ई कॉमेडी वालन का नया नंबर चालू भवा है। ये अच्छा अच्छा लगाओ, देखो आवा। हाँ हाँ हाँ, आई गवा, आई गवा। रुक जा, अच्छा लगा, हल्ला ना करे, हमरे आवाजिया काहे से कम सुनाला, मोबाइल के स्पीकरवा खराब हो गया, तनी जा, रुक के बोले। हाँ, रुक जा कलुआ, लगत है, लगत है, घंटी जात है, लागत है। आप जिस नंबर पर कॉल कर रहे हैं, इस रूट की सारी लाइनें अभी व्यस्त हैं, कृपया कुछ देर बाद डायल करें। ई तो ससुरवा जब देखो तब यहरे वहर बतुआन लगा रहत है। कहूँ चार लड़का के बाप ना होत त और ससुरा डड़वार छहार देवाल कूदत। ई कहो चार लड़का के बाप है तौने पर भी इतना फोन बतुआए डारत है। जब लगाओ तब बिजिए बिजिए बतावत है। का बा बप्पा, नाई लगा फोनवा? अबे थोड़े सबर करो यार, फिर से ट्राई मारत है। कह रही अभी इस रूट की सारी लाइनें व्यस्त है, कृपया कुछ देर बाद डायल करें। तो एक आध मिनट रुक जाओगे? हाँ हाँ ठीक है बप्पा, ठीक है, रुका है। लेकिन जाने बिना बड़े उत्सुक हन बड़का बप्पा, पेटवा में खलबली मचा है। तुम्हें साले पढ़े लिखे में नाई ध्यान देख है। यह कुल गाँव में कौन खबर चलत है, काव केक फैलावत है, या कुल पे ज्यादा सरू तोहार नजर रहत है। अबे किताब लइके कह दो पढ़े के, झपरी आए नींद आई सरू किताब लइके मुँह मून के सुति जइबो। हाँ हाँ ठीक है बप्पा, वो कुल तो टाइम टाइम पे हुआ करेला। पहले फोन लगाओ, पता करो। हेलो, अरे सुखे भैया, कहाँ हो? गाँव में बाटो कि कहूँ खेते खरियाने घूमत टहरत हो? तनी ई बताओ, जौन गाँव में पच्छुम घरा बा, मंगरू जानत हो कि नाई? अरे हाँ भैया, मंगरू चाचक ना, मंगरू चाचक तो जानते हैं मैं। अरे मर्दवा, वो बुढ़वा मंगरू चाचक नहीं, अरे जौन तनी हम लोग के उमरिया में बाटा मंगरू, वह मंगरू का पूछत हई। हाँ हाँ भैया, जानित हई मंगरू, तनी बोला का भइल बा? अरे हम सुने हन मंगरू के दुई बेटवे भइल हैं, जबकि वह 9 महीना से बम्बइये नहीं गए। हाँ हाँ, 1.5 साल होई गवा। अरे भैया, मंगरू के नाही मंगरू के, अरे मंगरू के घर में बगलिया के जौन घरा है चैतू, चैतू के दुई लड़के भवा है, चैतू के। चलो ठीक है भैया, बढ़िया है, भगवान सबके गदेहरा दिए, सबके फले फूले जिए रख, खुशी रखे। चला ठीक है भैया, रखी थई ना। देखे देखे सारे कलुआ, हम कहा थे तुअर बात सच नाई निकली, काहे से सारे अभी लड़का है, जवन बात नाई होई तो ऐसा गाँव भर में हल्ला कराए देते, बेचारे के बेइज्जती होई जात। ऐसा नाई झूठे झूठे खबर फैलावे के चाही। अरे मंगरू के नाही बे, मंगरू के घर के बगलिया में जौन चैतू के घर है, उनके दुई बेटवे भवा है बे। अरे ठीक है बड़का बप्पा, हम कहीं वनही भाई, तनी अभी लड़का है ना, तो भी उम्र चढ़त है तो कुल के जाने ज्यादा इंटरेस्ट रहता है बप्पा। चला ठीक है ससुरू, लेकिन अब की कुछ आयो तो बढ़िया खबर लेके आयो न, हमरे लगे आयो न, मार के सरऊ बत्तीसी तार तोड़ देवे। और भैया लोग ऐसे कॉमेडी वाला वीडियो देखे खातिर हमारे चैनल का सब्सक्राइब जरूर करल जाए और वीडियो कैसन लगा कमेंट करके जरूर बतावल जाए और लाइक और शेयर तो बिल्कुल करब ना भुलावल जाए। और वीडियो देखे खातिर आप लोग के बहुत बहुत धन्यवाद। और ऐसे ही आपन प्यार दुलार आशीर्वाद बनाए रखो, हमारे वीडियो देखा करो भैया लोग। हाँ तो हम चली थन ना बप्पा, चली थन, देखी घर हूँ कुछ काम धाम बिलात होई, उहे देखी अब का करी। काम धाम के छोड़ो और गोली मारो ऐसी तैसी। पहले तू लई जाओ भैंस खोल के पोखर में लइके नहवाए के आओ। अब बड़े गर्मी बा, तनी भैंस के दिया ठंड हुआ, गाभिन बा भैंस, अगले 2 महीना में बच्चा देवाली। अब बढ़िया से दूध दही खाए खाए मोटावल जाई, ठीक है? पहले झट से जाओ पोखर में भैंस नहवाए लेके आओ तू। ठीक है बप्पा, चली थन ना, लेकिन तू तनी जल्दी आयो ना, कहीं कहीं पीऊ के लुढ़क जाई। अबे हम तो जल्दी आए, पर अपने बड़की अम्मा से ना बताई दिहो तू यार, ठीक है? ठीक है बप्पा, लेकिन हमें खर्चा पानी देवा करबो तो बड़की अम्मा से ना बताई। अबे तुहे कहिया ना हम खर्चा पानी दिए हन, रोज का रोज तो 50-60 रुपया लई जाए तू खात पियत हो आपा। ठीक है बप्पा, चली थन। लाओ भैया, सत्यार हन तो तनी उतरहिया लगा फोनवे लगाई ली। ई बड़के बप्पा, ई उतरहिया के हो से बतुआ लागो? भाग सारे हरामी कलुआ, कहेन दौड़ भैंस नहवा लेके आओ, ई उतरहिया पुतरहिया का जनबे। चलो भैया चलो, यहाँ बैठे ठिकाना नाई है, चलो। सोचली लाओ तनी टाइम पास कइली, मूड फ्रेश कइली, यहाँ सरऊ आके पहुँच गए हैं।